जानू, जानू मो। अरे नाहीं, मना कहा थे कि चली जाओ तू। सदिया होइ जाए जो फिर। ओहो। छोड़ो। नाहीं मन कहा था। दहिजरू पूत, जब तोहरे गाड़ी में भसगोट ना रहे तो का करे के शादी करिस रहा हरामी? अरे, एतना गोरहर गोरहर मरद पाए हो तब नाही। गोरहर लइका में चाटे के ना है, समझो? अरे तो गोरहर नाही चटबो तो काला चटबो? आज 3 महीना से यही एक कपड़ा पहिनित बाटी, एक ठो साड़ी नाही तू देवाए पाए हो हम्मे। अब पाई पैसा नरेगा वाला तब लाई दिया पाए। हम नरेगा के भरोसे ना है, हम्मे लाग दियो साड़ी, बता दे। हमरे अबहीं पहुँचना है भाई, हमरे जीव का करकच ना करो बस। हम करकच करब ऐसे, दिन रात करब, और खाना ना दे, तू का जान लियो अगर ना तू दियो। खाना हमें दियो चाहे ना दियो, बस एक चीज दिया करो बस, और हम कुछ ना जानी। दहिजरा पूत, जानी तो हौसी है तो एक नंबर कहीं। हौसी कहाँ है? मेहरारू हो तो कैसे जाई कहीं भाई? हरामजादा हरदम कौआ घति चो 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 लगाए रहता। का करी, जब नाहीं देबे तो का हम नाहीं? आखिर में का करे खातिर लाइस राम मैया? हम सिर्फ तुम्हें वका कहती लाए ना, बस। वका खातिर चुम्मा चाटी कहती। खाना पावत हो बस खाओ, स्वस्थ रहो, कपड़ा नाहीं देखावे के, तुम्हें बहरे जाए नुमाइश नाहीं लगावे के है। हाँ, हरमी होने के कहूँ आवे जाए देबो तब ना। नाहीं तो हम काहे जाए दी? अलगे हम ना जाए दी, हमरे घर के मेहरारू नाहीं बाहर जाए। हाँ, तो हम ना, तो हम एक कपड़ा पहन के रहू नाहीं पइबे। तू रहो चाहे हमें लारे ना रहो, हम जाए थे बप्पस कही था। अगर देहे पैसा तो लाइ दे दिया, नाहीं तो हम ना लाइ पाई। जब से दुलहिन हमार मर गई, अगर तू ना होती तो दिन ना कटत हमार। अरे हमार सुग्गा, वाह रे हमार बच्चा। ई का करत हो बप्पा? का करी था मने, इतना प्यार से पालन है तब सुहराई था और का करी? तो हम तो वैसे देखे रहन तो दूसर मेर कोनो चीज करत हो। का दूसर मेर करत हो? चुम्मा लियत हो। अरे चुम्मा लिया रहो बने बच्चा है, चुम्मा लिया कौन बेजा है? छगड़ी उगड़ी बेच दियो, चार आदमी आवत थे तब रिश्तेदार कहते तू छगड़ी जिया। छगड़ी नाहीं बिकाई। हमार केतना इलाकवा में यहाँ नाम है, जौने होटले बैठो नाहीं ठिकात बप्पा। मने छगड़ी तोहें बेजा परत ही? हाँ। हाँ। भैंस वैंस ले आओ, राख लियो। नाहीं, भैंस हमें चाही। अच्छा चलो ठीक है, एक ठो काम से आए रहे। कौने काम से आए रहे? वो दुलहिन हमरे जौन है रिसियान ही, कहा थी कि हमें साड़ी ले दियो, तो लाओ दे दियो 500 रुपया तो। ई बताओ, शादी ब्याह कइ दिहन साले होतनै बहुत है, और तोहरे दुलहिन का उधार ठेका लिहा है बप्पा। अरे तो दे दियो तब ले आई। खूड़ घत होइ गयो, दियस पर दिन ना बिलगात है, जाए कमाए। तब ना लेबे तो भाग जाई। भाग जाए चाहे रहा, जिम्मेदार बप्पा नहीं है। और भाग जाए नजर के सामने, बिलांदा नहीं मुँह मारब लेटाए के। अरे हरामी साले। बप्पा तहार लड़का होई हम। लाड़ा लड़का हो, लड़का से बहे का होत है? तब नाहीं देबो? नाहीं देबे, पैसा नाहीं देबे। दियो चाहे ना दियो, देखी कौन मेर का। चौदबैधा सारियाओ, बप्पा के बल पर मेहरारू लाए रहा सा। पतोहिया? का बप्पा? जैसे लाए बिलांदा सड़िया कि नाहीं लाए? कहाँ लेके आए हरामी नहीं के? का हाँ। पैसे बनाई बा? तोरो करम फाट रहा। करम तो जवन फाट मरद पाई गईस। अब नाहीं हमें दिया के जात है कि पतुआ हमार ना पहिरे ओढ़े। अब देखते ना, 3 महीने से ये कपड़ा लटकाए है। हाँ। एक ठो साड़ी नहीं देवाई पावत है। और सबनियो हमें जा नाहीं मंगावत है, देखो कस मैलान है। तब और का? एक काम करो। कपड़ा, वो है वैसे कलर वही बा। एक काम करो। का? तोहें हम पैसा दे दीत है। और जाए के तू साड़ी ले आओ। हाँ। और निकुना के कील ले आओ। अच्छा। और पहिरो ओढ़ो तू सुतारे। जब तक बप्पा जिंदा है, जब तक बप्पा के सहारा जियो तू, अब खटका ना करो। बाटे, ओकर हाँ। पूते के सहारे हम जी पइबे। बस, और जब हम मर जाब, तो अपने हिसाब से जीव खायो। ठीक है बप्पा। हाँ, जाओ, कमीज में धरा है, ले लियो, जाओ, ले आओ, जाओ। हाँ, ठीक है, जाओ। भाभी, तो जल्दी खरीद लियो। हाँ, जल्दी खरीदबे। हाँ, तो मैं अलग जाके तब। ए, कहाँ, कहाँ? और भाई? और भाई, तू इन्हें बैठाए लिहा, कहाँ जात हो भाई? बप्पा कहीं न जाई थी साड़ी खरीदे। अब पैसवा कहाँ तो पाई? बप्पा दीन और के। हमें पैसा काम है। तो हम का करी, हम जात हई। कहाँ जात हो? साड़ी खरीदे और का? पैसा तो हमें पैसवा नाहीं दिया अब। पैसवा कैसे नहीं दिया वो? ये कौन भाई? पैसा नाहीं तो पैसा। ये कौन? वो का काहे मारत हो? हमार कौन बकचोदी करत हो सा, तू चुप्पे रहो बस। ये लो पैसा। तब यार नारी से हमें यार पैसा छोड़ा जाता है, तू तू अपने घर के सार जाओ, देखो पहले तो बता। वाला काम अब वही तो पैसा ले ली तब पियला, तोहे का हमरे मेहरारू बैठायो मोटरसाइकिल सार। मने जब बप्पा दीन तब गाओ। रहा है ना भाई है। बिलान दास। हेलो, हाँ भाई, आओ बगिया में आओ, दू ठो बियर लिहा आओ, और मूंग वाला दाल वाला नमकीन लिहा आओ। दहिजरू को तू आओ घर, तोहर बप्पा से ना बताएं तो भाई यार। पटका सार, भाग घरे, भाग, भाग हरामी। भागिन जाए, नहीं तो दहिया बंद कर कह दिया भाई। जाए थे भाई। तू सार, अरे, तै का कह रहा, हमरे मेहरारू लगे, के कह रहा, के कह रहा? यार, वो तार बप्पा। हमार बप्पा के लड़ाऊ हुआ कि हमरे मेहरारू मालिक है सार हुआ है? तो कहीं लिया जा हमरे पतोहिया। हम सारे से कहन कि 500 रुपया दे दियो, दे दी, तब नाहीं दिहिस सार। एकरे मांगे दे दी, मुड़े सार चढ़ाए लिया था हरामी साला। तो तुहैं दारू पिए क दिया है? ए सार, आज तारीख से हमरे घरे देखाए बा, मुँह मा मूत मारब साले, भाग साले, भाग, भाग। चूतिया साले, हरामी। बताओ, बादर करत है, पता नहीं कहाँ लंडूस घूमत है। औते तो लाही दवाई लीत, इतना तेले खर्चा है। हे बप्पा। का भाई? जौन पैसवा दे रहे हो सड़िया लावे खातिर, उ दहिजरा पूत आए रहिया में छोर लीस पैसा। के छोर लीन पैसवा? वो तार पूत और के। तो कवन में तू पैसवा लिहा रही छोर ली? मार के छोर ली। मार के छोर ली? हाँ, वहू कमा रही। वही सार अपना नाहीं 10 रुपया कब्बो कमाए पाइन, तो कोई दे दिए तो अपने नैहरे पाए जाओ, कहूँ गिरा परा पाए जाओ, तो वह सार कैसे छोड़ ली? आखिर में तू ही बताओ, हम ऐसन कब तक झेली, बताओ? अब ई कुल हमें नाहीं देख जाए, एक काम करो तू। का? तू अपने भैया का बुला लिया। हाँ। और चाहे अपने बप्पा का, और जाओ, चली जाओ नैहरे, तब बताई। हाँ, ये ठीक है। हाँ। भाई, अब। बहुत हरामी है साला वो, उ नाहीं सुधरी अब। ठीक है। दुनिया सुधर जाई। ठीक है, बुला। हाँ, हले फोन ले जाकर। अरे जब तू आ जा। अरे हम एकदम कचाई गए हैं बप्पा इहाँ। तू एक काम करो, तू हमरे घरा चला आओ। ई दहिजरा क पूत कौनो चीज ना हम खाए जानेन कब्बो जिंदगी में, ना पहिने जानेन। उ बुढ़ऊ हमार 500 रुपया दे रहे साड़ी लावे खातिर, उहो लाके छुअर कहिया गए, दारू पी गए। और संझा सुबेरे मारा त करकच किए रही। खाइए से हमरे जीव का बहुत भाई बप्पा, तू चला आओ हमरे घरा बताई। हाँ, ठीक बा। और जाए रस्ता मा तई चुरिया तर के पहिन लिहेउ। पहिन लिहेउ। हाँ, नाहीं कहिए कवन मेर तोहरे ससुरार वाले हैं, नाहीं ख्याल कर पाउते। पैसा कौड़ी जौन रहा छोड़ लिया थे तुरंत, एको पैसा है ना। किलिया का भई रे? किलिया जौन कौनो पाए रहे, वो का? नमस्ते भैया। चाचा, नमस्ते। नमस्ते पप्पा। नमस्ते। और समधी का हाल? बहुत बढ़िया है। अपने कहा हाल चाल? ठीक है हमरो। बुढ़िया का हाल है? ठीक है, तभी तो दढ़िया में तहार तो पाक गए हो। का करी खटका, खटका पकाए दी ना भाई, हम मने पुरनिया दिखाई थे तुम्हें। अब हम्मे देखो। ना तो जिंदगिया भर क्यों जवान है रे? अरे उमरियो तो होई गए भाई। बाहर तो कहीं। हाँ। का बोला था बच्ची? पानी वानी पी लियो। बप्पा, हम यही घरे ना आए रही पइबे अब। ई का है? वैसे बप्पा बताई तो ना तू ही। ई ना कहो कि यही घरे ना रह पइबे। शादी ब्याह किहनी यही घर से कटी तोहार। ई है कि जैसे तनी काम करत करत कचाए के पतोहिया। हाँ। तो तनी जाए अपन घूम टहरी आवे। हाँ। हाँ। और ई कैसे कहा तू हियाँ ना रह पइबे? जब एको पैसा ना आई है तो का करबे? अरे पैसा ना दे हैं जब तक हम तो जिंदा हैं। या देखो, कहाँ रहे? खाता ही ना आई है। अरे बुढ़ऊ, पाए लागी। और हो साला साहब का हाल? ठीक है, ठीक है। अपने कई बहिनी लिया होते? ई ठाला था आपका हो रे? तनी हिसाब किताब से बोल। तब ये का दुनिया कही? चढ़ाए का है? का चढ़ाए का है? चूतिया पता नहीं कहाँ। सूंघ लियो। डांट बोल दियो ना। अरे अब रोज तो डांटी बोली थे, कितना डांटी बोली? ना दारू पिए थे। कहाँ दारू पी थे? जब बराबर होई गए लड़का, तब उन्हें बोलबो तो गलत है। हाँ, मुँह मुँह दे उल्टे तब का करी हम? जैसे बाप वैसे बेटा रही ना बप्पा। तो का ये करे ना आए हो पीते यार। भाई? का करे आए? का करे ना आए है, पतोहिया जात ही नैहरे। अरे, ऐसा कैसे नैहर चली जाई है? हम ना जाए वाए देब, हम ना जाए। जाओ कैसे ना आई? तू हो के रोके वाले? हमार मेहरारू है तो रोकी ना। जाओ कहो, पानी देख लियो, नर्दहा में भरा होई, चुल्लू भर पानी में वहीं देख लियो, मुहा की मेहरारू कौन ना, है? ना, जब से पाले हैं ना, ना, जब से पाले नहीं बड़ी पिटिया घात ऐसे पाला जात है। कहाँ रहो गोबरे? आए रहे। चल गोहार में देवर हुआ हमार पप्पा। अच्छा, अच्छा। खोस लिया देवर हुआ, हाँ, तो खोस तो लिया। ए चाचा, बतिया सुनो पहले। बिलान तो सब फदिल्ला बात ना के ना, उल्टे हथवा मारा, बजाय गिरबे बिछोरवा। ए चाचा। साले होके बाप बैठा है, अंचा पंचा बतुआत है। नहीं, झगड़ा ना कर दो। तबहिन तो हमें भेजे है, ये रास्ता में हमें पियलिन। पियलिन? यही खातिर कि जौन लई गए रहे तब भाभी। काहे पियलिन? त ये के काहे पियलिन? वाले साले हमरे मेहरारू कहीं। तो चाचा कहीं रहा ना। चाचा के लड़ऊ हुआ है। अब जब तोहरे गाड़ी में दम ना रही कहूँ लावे ले जा, ये बताओ। हमरे गाड़ी और हम दोनों दम है। अब गाड़ी से पूछ लियो। कहूँ ना दम है तोहरे। हाँ। हाँ, हम खूब जानित है। जब वो जा रही मा कहा था कि का चू चू हुआ था। का रहते हम चू चू? चूहा बोल रहा। बेटा चुचुआ था। बेटा चुचुआ था। चूहा बोल रहा, चूहा। बेटा के जब ई चुरवा ढील नहीं है ना, वो बेड के पार्टी दूसर से खोक लगवाई दियो। हे बप्पा, ए, ये से बेहुड़वा से बहस ना करो, चलो चली हमरे। चलो। चलो ना। आओ चली। हम मुँह तुम्हारा तोहरे ससुर जी, हम ना ले जाए, जब हम कैसे दिन काट अगर बिलांदा सब उठ परेन, तो तोहर भद्रा उतर जाई 1 मिनट में। यार, बात। रोके वाले। हाँ। अच्छा, तो हम ना ले जाए। ए, होका काहे मारा थी रे सारे हरामी? सारे नहीं साहब। हम मार डालब सारे का। अरे, जैसे बिस्तुइया ऐंठा छिमिर चोदाओ, बिस्तुइया जैसा ऐंठा छिमिर चोदाओ, मारो बेटो बस, अघा जाबो साले। दे कुल्ला मुत्ती पी के हाँ। तो सारे हमरे घरे काहे आवत ही रे? काहे ना आवे तोहार? तोहार कस घर रे? हाँ, चाचा बुलाओ थे तो भाई। का तोर घर में सारे? तोहरे नामे ना अच्छा, झगड़ा लड़ाई ना करो भैया, हम लेके जाए थे बिटिया कहीं। साले साहब, तू ना बोलो। काहे ना बोले? बोले। खा ले, खा ले, खा ले। अरे, जाओ, घाल, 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 घाल। कितना उल्टा बोले। वो देखो, ए, ए, ठीक ना होई, बता दी तो, सामने अगर हाथ लगा दियो तो। तो यार, पी के बौरान है भाई। तो काहे लिए आए? नहीं, ले जाओ। जाओ, बनाओ। चलो बप्पा, जाओ। तुम दिया, खड़ो पटा हाँ। का। ले जाओ। अब ठीक है, अब ठीक है। उखाड़ो जाओ। अब ठीक है, महू का। तो देखो अब का हुई। का हुई, उखाड़ो, कहीं उखाड़ ले, जाओ। उखाड़ के तो बताए, रतिया तू ही जानबो। का जानबे? अब पी के आए था बरतिया। हमरे किनारे अगर आओ बिलांदा, तो मुँह मुँह दे दिया हम तोहरे लगे वल्ला बापा जानबो। हम ना लगे लटाई। ना वल्ले दियो ना, पी के अंट संट काम कर दी। अरे यार, वो हरामी है सार, उ नाई देखी बप्पा, बप्पा के हुए क्या नाई। बूढ़ पुरनिया वैसे सब हाँ। चमड़ा उमड़ा कुल बटरा है, चलो चली थे चाचा ना। तू कम कलजुगहा नाई हो साले, तू पक्का हरा। बताओ, नाता हौदी वैसे परा है, नाई बिलगात है कि जाई नाता हौदी पड़िया बांध दी, पतुआ रही तब देखत रही। का प्रधान हो, देखो हमरे बप्पा कौन करम का हाल है प्रधान? अरे हाल चाल तो ठीक है, का कह डारे हो? कहाँ का कह डारे? एकर मेहरवा कहाँ नैहरे भेजवाई दियो? के के मेहरारू दुनिया में नाई नैहरे जात ही? जात ही, लेकिन शांतिपूर्वक जात ही। जबरदस्ती प्रधान जी हमरे साथे बहुत गलत भवा का, न्याय करो तू। ई बताओ हमें प्रधान, हाँ। कि तू मेहरारू ले आओ, घर मा बैठाए लियो। हाँ, हाँ। होका कपड़ा लत्ता ना देबो, खाना पानी ना देबो, हाँ। और कहूँ 100, 200, 500 रुपया अगर पाई जाए और होका कहूँ कौनो काम से धरे हुए तो छोड़ के ले जाओ, दारू पी लेबो, तब मेहरारू रही हो? अरे प्रधान जी, भाई 15 दिन भर बनारस से बनारसी साड़ी 11,000 के लायक दिया ना। कहाँ धरा बनारसी साड़िया? गड़िया में खोसे हो? लइके गई। लइके गई? बाबू, तू गलत कियो, जवान लड़का है, मेहरारू का नाई नैहरे भेजे लायक। का हो? अब हम राती के वल्ली जवान हो चाहे पुरनिया हो, बिगाड़ू जब तक जिंदा है, बिगाड़ू कहिया जाओ नहीं चली घरा मा। तो जैसे तहार लड़कवा बर्बाद होई गवा, हाँ। तो एकर उ नाई है कि मेहरारू का नैहरे भेजवा दियो। मेहरारू नैहरे न भेजवा दियो। और का खाई ना? मेहरारू का घरे राखी हमेशा मारे राती ये बताओ, दिन में जब आवे जब पी के। सात फेरवा लिहन हा, हाँ। सात जन्म का कसम खाए लिहन हा। हाँ। अब कहीं ना कि जैसे सुखे दुखे तुम्हें काटे के पड़ी, तो काहे ना काटे भाई? आज के मेहरारू दुख काट के नाई रही। हाँ, ये तो बात सही है, ये तो सीधी सी बात। तब सारे काहे नहीं ते पैसा हमें देते? और सारे फारे ना कहो, बात प्रधान रोक लेन है। काम करो, एक काम करो, ये अपने गलती का माफी मांग लेते हैं, तू एकरे मेहरो का फोन करके बुलवाई लो। नहीं, हम बुलवाई। ना बुलवाई, तोहरे मुँह फूक दिया बप्पा, हम गुटखा खाए। ये बताओ, हाँ। हम बियाह कइ दिहन कौनो मेर हे ढूंढ के रुपया पैसा, अब हम चली दोनों परानी खर्चा देखी हो। ना, ये तो गलत बात है। चार पैसा कमाए के चाही तू, कहो। जब होई जब बप्पा पैसा दे दियो, वही रही है तो बप्पा पैसा दे दियो। प्रधान, हमरे काम में कौन आई है सारे? देखो, तू हरामी हो साले, तोहरे काम में कोई ना आई दुनिया में। देखो, इतना उल्टा बोल। जाओ घर में रहो तू इधर उधर। मैंने बताओ, हम सारे कमीना बनाए को अब। अरे, बहुत पक्का हरामी है प्रधान। ना, ना लाओ मेहरारू। हो करे बुलाए तू आयो ना। अरे भैया, काम हाँ। हम लाई हो। जाओ अपन तू काम देखो। लाओ पतोहिया लगा लगा एक बतुआई ली, कितना दिन होई गए गए। हेलो। हेलो। हाँ पतोहिया, का हाल है? नमस्ते पप्पा। नमस्ते। और? और बढ़िया, आपन बताओ। बहुत बढ़िया है, और बढ़िया का है? कुछ नहीं बढ़िया है। का भा पप्पा? अरे अब का बताई, वो यंग मिला साला दिन भर बेवड़ान घूमत है यहाँ रोहार, बप्पा भौरी न लगावे तो खाना न खाए पावे। तो वो हरामी वैसे ही करी। हाँ, तो एक काम करो कि तू चली आओ। ना, ना बप्पा, हम ना आई पइबे। हाँ। केकरे बल पे आई वैसे? अरे बल पा ना आए, अबहीं हम जिंदा हन, अबहीं मरि नाई गएन है। अच्छा, उहे रहन, देखत रहन का करत रहे हो, अबहीं बाकी है। अब जैसे पतोहिया हमार कहे मतलब ई है कि तै नाई घरा रहबे तो मने हम कैसे रहब, बुढ़िया नाई ही हमरे, तोरन सहारा हम जियत रहन। अब देखो पप्पा, अगर तू इतना मोह माया बा हमसे, तो तू आज चलाओ हमरे घरे मिल भेटाई जाओ। हाँ। ठीक बा, लेकिन हम वहाँ आइब नाई। सुन लियो, काम करो, जवन तुहे पैसा कौड़ी खर्च लागी, हाँ। हम दिया भाई पूरा। अरे भगवान, जवन तू दिया तो तुरंत आए हरामी छोड़ लिया था, तो हम कैसे आए कोई घर रही, तू ही बताओ हमें। अरे बाप, हम बगैर तोर मुँहा देखे नाई रह पइबे जिंदा। हम मर जाब जहाँ जे 10-20 साल, जहाँ हम साले 6 महीने मर जाब भाई। हाँ तो ठीक बा, इतने मोहाते हो तो चलाओ, हमरे ही यहाँ नैहरवे में आई जाओ, मिल भेटाई जाओ। अच्छा, जब जैसे तोहार बप्पा अप्पा रही है तब कहाँ मिला ठिकाई भाई? अरे कहाँ कुछ नहीं कहिए, चलाओ बस। हाँ। देख लिया तू। हाँ। कहूँ आड़े मिला जाई नहीं। अरे ठीक बाटे, पहले आओ तो तू हमरे घर, हाँ। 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 ठीक है, आइत है ना। ठीक है। ये बात कोई जान ना पावे। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक। लागत है पतोहिया हमरे पटरी फुअती हो। कहाँ चली गई करिया चा हमरे ही बलाइन ह दादा, कहूँ नाहीं देखात ही। हम्मे जान कहूँ झाल जुंगम त नाहीं बैठी ही हो। अरे जानेमन, तू ऐसी का करत हो, हम ऐसी है। जानू, जानू रे। कहाँ रही तू? मने हम परेशान हन, कब्बे नाई से मिले खाती। तू कौने दुनिया में खोई रही हो? अवतई तो रहे ना। अच्छा बैठो तो बताई। अरे दादा, ई नाई जाने हा बुढ़वा मा कि अरे हाँ, हमरो करमवा इतना चोख लिखा है। धाधा गाँव हो तब हमको। अरे अब धाधा मतलब नहीं है कि जैसे है छुटायल हन। हाँ। 10-15 साल का है, तब बहुत मन कहत है, कसम से बताई। भाई नहीं। हाँ, तो एक काम करो। हाँ। तो है अब लड़के भरोसा नाहीं रहे खाए। ओकरे भरोसे हम रहा। और हमरे पास बहुत दौलत है। अच्छा। और खेत बारी है। हाँ, और तू एक काम करे, हमरे पास सेट हो जाओ। कैसे वैसे आए रहो तो उजिए दी भला हम। के? उनके माने बिगाड़ू झाड़ समझत है, जानते हो? उनके से 365 आए गए हमरे जिंदगी में। अच्छा, शादी ब्याह कर दिया जाए। तू जाओ घरे आराम से। अच्छा। और तू सुबेरे आए के तहसील पर मिलो हम्मे। हाँ। और हमहू तुहू कराए ली कोर्ट मैरिज। हाँ, ई फिट बात और है। आराम से घर में रहब। हाँ। अब बकचोदी करिहे तो भगाए देब उन्हें। हाँ, सही। हाँ। ठीक बा, शादी हो जाए। हाँ, तो जाती हो? हाँ, ठीक बा। अरे, नाहीं, मना कहा थे कि अरे, चली जाओ तू। सदिया हो जाए दियो फिर। ओहो। छोड़ो। नाहीं मन कहा था। छोड़ो, बहुत हो जज्बात हो जाए। अरे, नाहीं मन कहा था छोड़े भाई, मगर अब का करी? अच्छा, जल्दी आए। ठीक है, फिर हाँ, हम अगोरी थे ना। हाँ। छोड़ो यार। ओहो। 9 महीना होइ गए, कुछ पतौ नाहीं चलत अबही। पता नाहीं कई पा बियाई कौने महीना मा। एकदम कुछ। तू का हो झांकत हो? ए! अरे, ई तो नकचान ही। अरे, ऐसे आओ, जाने थे कौने लायक हो, मारे हो दुई कुल्ला का? नाहीं, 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 नाहीं। कतरा दिन भवा? 9 महीना 4 दिन। अरे, तो 10 महीना बच्चा दियत ही भैंस। 10 पा दियत ही? हाँ, गाय 9 महीना दियत ही। तू चल बैठे रहबो जिंदगी भर। ना यार, हम अपने बुए घर जाने रहने ही का। भक सारे नहीं के मेहरारू का सार जानवर का एक करबाओ। ना, लेकिन हमरे बुआ के तो। तब बुआ हुए चाहे जे हुए, तो उनके 9 महीना फुअत है लड़का बाला भाई। तो का भा पिए नाहीं गयो आज? नाहीं पिए यार, सुबेरे खटका है, बप्पा खेर रहन, पैसा दे देते। हाँ। पैसवे नाहीं कहूँ जुगाड़ लागत है। हाँ। तो वह उन्हें खेरत रहन कि हमसे ले ले भाई। हाँ? हमसे ले ले। लाओ। लौड़ा ले ले। बकचोदी ना करो हमसे, ई डहको वाला काम हमसे ना करा करो फालतू। साले तुम्हें पैसा दिया भाई ना पिए खरती, दे दी फिर भूलिन जाइबे का? तू का करा हमरे लगाए का बताओ? हमरे बप्पा कहूँ देखे से तो बताई दे भाई। ए, देखे हमरे ने भाई। साले नहीं के देखे ना बताम, तो का बताइबे, काहे बताई हम? का देबे हम तो सारे? काहे झटियान हो हमरे ऊपर, हम नहीं जान पाई। वही दिन पेले और हम भूल गए कहूँ, 2 दिन तो साले वही दिन हुआ मारो, वही दिन हुआ घरे मारो। अरे तो जैसे पटीदार हो कह दिहन तो चलत है पटीदार उतना। साले, दुई कुल्ला मुत्ती पी के भूल जात हो के का हुए। लाओ, लाओ। का लाई? पैसा दे के तो बप्पा हमें बता दे। सार गिर जाबो, कुछ हम ना जानी तो आनी थे। अच्छा बताई दे भाई यार, तही का हम दे देब 100 रुपया। कहिया? आज दिन, संझा। हाँ, तब ठीक है, तहार बप्पा के सुबेरवा हम देखे ना, है ना? हाँ, हाँ। लेकिन यार, रंग उनका कुछ बदला बदला लागे रहा हमें। का देखे? अरे, झारे कपड़ा लत्ता बढ़िया, ऊ बूसट ऊसट पहिरे, हमरे सबके घात। हाँ। कहूँ जात रहे इसे। अब बहुत खुश रहे भाई। हमरे सबके घर कब्बो बूसट नाई पहिरिन। अरे, पहिरे झारे रहे, हम देखे ना, हम ही पहचाने नाई पाएन थोड़े देर। तब पूछेन तो बताई नाई कुछ। कहते ओका तू ना जानो। तो होइ सकत है कहूँ मेला वाला न देखे गए हुए। तब यही सैतिया कहाँ मेला भैया? फोनो स्विच ऑफ बतावत है। स्विच ऑफ बतावत है? हाँ यार। तब भाई हम नाई जाने, कुछ बताने जाने रहे। चलो ठीक है भैया, लाओ 100 रुपया। लौड़ा ले लियो। वाह लियो। जानेमन। हाँ। अब तू खटका ना किहियो। अब अगर कुछ बोल देहिन बिलान दास ना, हाँ। तब लठिया खोद देब खड़े गणिया। तब? बहुत हरामी हमहू हन। बिलान दसवा पीठा ले आओ। अरे तब हम का करे पीठा लेके आई? पीठा लाओ चाहो। अरे बहुत नीक काम किहो बप्पा, हम रोज छटपट छटपट कर रहन, मेहरारू के ले आओ, बहुत नीक। अब चली जानू। कहाँ जानू चलाए? अम्मा कहो अम्मा। अम्मा का मन में है कही? अरे हमार मेहरारू। हम कोर्ट मैरिज कराए के आपन मेहरारू बनाए के लाए हैं घर मा। अब रही उ गर्भ से। अरे अब हम चुल्लू भर पानी मर जाब कि रहब सार, तू कवन करम करियो? मर जाओ, जाओ। हाँ, मर जाओ चाहे रहो। मने सार तू ई नाहीं सोचो गांव समाज का कही। दुनिया चाहे जौन कहै, कहै दियो, हम्मे कौनो फर्क नाहीं पड़े वाला। वो अहमियत नाहीं होइ पाई, जब तू सोचत हो। तब का होई? अब्बे देखो, हम जाई थे थाना पुलिस करबाए। जाओ। अरे रुको, थाना रुको। थाना पुलिस कइ के का के लेबो? हाँ, अब जौन मार मारा जाबो, सारी काम करे भाई तू। निकालो। पुलिस का का तू देखा? निकालो भाई। का देखावा? हाँ। ई का हुए? अभी यही हथवा दोनों जोड़ी गवा। अभी हटी नाहीं जिंदगिया मा। अरे तू सार कालिया झांट इतना हरामी करे, कोर्ट मैरिज करा औकात सार। हमरे मेहरारू के सामने आलिया कालिया तो कहो ना। ई फारे का अब सार बोल, अरे सार वो हरामी। जेरोक्स रहा बाबू। जेरोक्स। हाँ। तू सार पीठा ला सारे, पीठा ला। पीठा ना, अब तुहें बंदूक लाए के दाग देब साले हरामी। क्या का? दागे से पहले हम्मे दागे के पड़ी। यतना मोहब्बत हाँ, तो हराम पहले है का दागबो? या सार दढ़िया उढ़िया देखा सार बदल के, तब्बे तो गोबरा कहर राखी टनटनाइ जात है सार। सुन लियो, अब हमरे पति और पत्नी का है रिश्ता निभावा जाई। हाँ। अब तू जाओ, लड़िका हो, लड़िके रहबो। लड़िका की तरह। हाँ। रुका रहा, वैसे होई, हम जाई था प्रधान के लगे, इनके अम्मा पप्पा सबका भैया के बलाईब। के का? इन्हें। जबानक बुलाओ, कुछ नहीं होए वाला है। सार हुरमतिया तुहैं, तुहैं तो ऐसन मार ए, ना। उंगली ना दिखायो, एका नीचे आवाज में बात करो थोड़ा। अम्मा होई तोहार। हाँ। हमरे बेटा ना जाए सार लुआ। काहे ना तोरे बेटा जाई? काहे बेटा वाला? बप्पा दिए रहे, तोहार नाई। अब बप्पा गणियम खोसी था। हाँ, वही बेटा बाल काटा, बाहर रे। अरे प्रधान, हमरे साथे बहुत गलत भवा, कहे भरे के ना है, हमार न्याय करो तू। वही दिन का घर द्वार जर गवा था। घर द्वार जर जा ठीक रहा, लेकिन ऊ ना हुआ तो ठीक रहा। का भवा भैया? का भवा? हाँ। हमरे बप्पा ई, हाँ। हमरे मेहरारू के हुआँ पठाई का है। हाँ। अब अपना पता ना अंचक पंचा कई का कोर्ट मैरिज कराए के हमरे मेहरारू के हमरे न घरा लइके आए हैं। और हमें भगाए दीन प्रधान जी, हम कौने दुनिया में जाई? तू तो सार बहुत गलत काम कई दी तार बप्पा हो। तो हमें कहो हुआ था कि मेहरारू का बप्पा कोर्ट मैरिज कराए लइके चला आवे? अरे ओका सारे को बीच चौराहे पर गोली मार दे के चाही खड़ी है। तो प्रधान का चलो कौनो में न्याय कराओ। चलो यही लागे। हम ससुरारियो अपने ही लागे फोन मिला के बताई दी। बताओ सारे का बुलाओ, यही मेरे का कोहली सारे इंसान बाटे। हेलो, नाहीं, नाहीं, हमसे पैलगी दुआ ना करो, ठीक है? जवन तहार बिटिया करम किहिस ना, आओ तो मुँह मूतब तोहरे अब्बा। कहाँ ही तहार बिटिया, तुम्हें पता लगाओ। बजारी ना झांट गई ही, हरामी साले। हमरे बप्पा के साथ कोर्ट मैरिज के घरा चली आए। हाँ, हाँ, झूठ होई तब पटक के मारे सार, पहले आओ। आओ तब बताई, आओ। चलो तो। चलो आओ। निकल सारे काल एक झांट, निकल सारे। निकल आओ बिगाड़ू। आवे दो प्रधान, न्याय कइ के तब जाओ। अरे आवे तो दियो कम से कम। हाँ, जा देखो, या देखो। दोरो हमरे के बुलावा रहा? का हुआ था? के बुलावा रहा? हाँ, हे बेटा। इतना घटिया। बेटा नीचे उतरो। बेटा उठो। हाँ, ठीक है अम्मा, हाँ। बैठो तू। बैठो। बैठो। प्रधान के बगली नाहीं, हमरे बगली रहो। तो अपने बगली बैठाओ नाहीं चाहत है प्रधान। प्रधान है। ठीक है। ये सस घटिया आदमी के लगे बैठ जाबो ना प्रधान, तो तोहरे बयार लाग जाई। अच्छा बिगाड़ू, ई बताओ हमें तू, ई अपने पतोहिया के साथ तू का करू बाटे? ए, का करे? खबरदार पतुआ कहो तो मेहरारू होई इनके। चुप रहा ना, झापड़ मार। ए प्रधान, कहाँ हो तू? कहाँ हन? हाँ। ए प्रधान, हमरे प्रधान जी से बकचोदी ना करे। बेटा। 350 वोट से जीता है, ठीक है? देखो, अनलीगल काम ना किहो। इतना लाठी जवान के हो, लीगल के हो। तो पहले बात तो सुन लो हमारे। हाँ, बताओ। जब तू जानत रहे तू तहार पतुआ हुए, हाँ। एकर दोनों में लग नाई जमत रहा, तो ससुरो तू का करे कोर्ट मैरिज ओकरे सथवा कइली हो तू? ई कौन भाषा हो ससुरो हो? अब का तोहार तमीज से आया, भड़ुआ आए, सारे, सारा बेइज्जत हवाई सारे, भड़ुआ आए। तू ही कौन बहुत सरिया आ रही खा। अब तो का कहाँ, कहाँ हेरन त हिया का करत ही रे? कब जय राम, जय राम। खड़ा होइके बतुआ। खिलावत है भैया, कुल कोर्ट मैरिज कइ लिहिन दोनों जने, पतुआ से मेहरारू बनाइ लिहिन। ए बताओ, चुप रहो, चुप रहो। ए बताओ, हाँ। ई हुआँ तू लइके इहे गयो रहा कि अपने दमदा का छोड़ाए के बुढ़वा पा रखवइबो? अरे ई का होई गवा? कोर्ट मैरिज सार कराए लिहिस भाई। मार के सन पातो ना, सन पातो ना। काहे ना सन? हाँ, तो अपने बिटिया बोल रहे सारे भड़वा। अरे ई तोहार बपवा बहुत नीक है। बपवा नीक नाहीं है। बपवा के मार अब यक्कन का फराम लिए। तोहरे बिटिया का सुन लियो, दिल मिल गवा। अब कोई अंते करे वाला दुनिया पैदा नाहीं भवा है। बढ़िया, बढ़िया सारी देखो। अरे यार, हम चुल्लू भर पानी में डूब के मर गए। बढ़िया सारी देखो, कैसे कलर करवाई ली से हरामी साला। हाँ, हम करवाए। बताओ तो का भाई? का शर्म ना? बुढ़ा रहन, गयन बार सेट करवाएन, हाँ। डाई लगवाएन, अब बेहतरीन। सारे साला का दबाए दे, साला मर जाए, हरामी। ए, प्रधान, ए, ए, हाथ ना लगा। साला ऊपर से हमें मारी साला ये। ए, ए, मारी। ए, बप्पा, ए। मारी साला ये। मारो सारे, मार लियो सारे, मारो। हो, हो, मारो। वो मारो, खींचो। मारो ये का? तू हाथ ना लगाए कोई। मेहरारू को मेरे हाथ ना लगाए। देखो। काट लिया। ये का? हमसे ना घात रही तू। हरामी कहिए ये का? कितना तुम्हें चाहिए? मेहरारू क हाथ ना लागे बस। मेहरारू? हाँ। उन्हें तो बाल दिया तो भाई, एक काम करो, चल सारे धन लिख दे, जाते गांड मराओ। क्या क्या धन लिख? हम ये नहीं कहिए, पूरा धन लिख। धन लिए कौन हक है तोहार? कौन हक है? लिखाओ, जब नाहीं देब धन, नाहीं देबै, बेदखल करब इन्हें हम। अब प्रधान बताओ तू ही, तहार एक वोट कम हो जाए। सारे काहे बौरानी भाई? अगर तू यक्को बिस्सा मन न दियो तो हम नाहीं, हम जात हम एक अंगुर नाहीं दिया, लहसुन गाड़े नाहीं दिया बिन है। तो पहले को हे भैया। हाँ, भीख मांगे खाए सार। हे बाबू, हाँ। हमार सुन लियो। हाँ। अब हम जाई था, हम ऐसे हार गए, और तो हमरे महारब दिखाए न पड़े, तोरे लिए हम मर गए, तो हमरे लिए मर गए। सुन लियो, तोहरे महारब जाए का अब कौनो जरूरत ना है। हाँ भैया, अब तू आ जाए बाबू, हमार कौनो गलती तू सार हमें बझाए दिहो। अरे हम का जाने कि तहार बापो ई नैहरवे से बहुत हरामी रही हुई। भाग जाओ सार लोग, भाग, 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 भाग। ये मरद ही जवाने बैठा रहा सर है ना, और तू बुढ़ो पर बैठ हाँ, वो हमार बुढ़ो, वो हमार मरद हुए, का करबो? ए, ए, तो भैया सीना जोरी अरे ते लगा, तू लुट जाबो रे, ते करबो तो। भाग, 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 भाग। जा, जा, जा। हाँ। हाँ जी। भाई, बात हल्ला नहीं भवा है। हल्ला हुआ है, हाँ। और चाहे ना हुआ है, हाँ। कोर्ट मैरिज भवा है। तो लड़कवे के कटाई काटाई हाँ, मिला रहा। लड़कवे कटाई काटाई मिला रहा। तो अलगे से ले आओ तो दूसर मेहरारू। जब हमारे का दिल ना मिला है, तो कहाँ से लड़का जब पैदा करी, तो का अपन हम बेटवा कही कि भाई कही? भाई। भाई कहो। भाई कहो। भाई कहो। सार शर्म लिहाज घोर के पैदा हुई, 9 महीना पैदा हुई। मने सार तू प्रेग्नेंट हो कि हाँ बाबू? हाँ। अब रहा जो कुछ है ना। हम तो हम जाए थे जहर खाए लिया। सुनो हमार बतिया, हाँ। सुनो, जहर ना खाओ। हाँ। ये सब धन है, सब बाप पूत का मारो लात, हाँ। और निकर जा कहूँ देश परदेश और चार पैसा कमा के बड़ मने बन जाओ। नहीं प्रधान जी, हमें तू अपन चमचे बनाए रखो, हम जाब नहीं कहूँ। हाँ, जाओ। हमें बंदूक संदूक कहूँ खरीदवाए दो, 6-7 हजार खरीद ली, और प्रधान एक बात और सुन लियो, आज से हम जाए के तहसील पर और इन्हें बेदखल कह दी था। हाँ। हमरे घरे आयो ना आज के बाद। आयो? हाँ। जवन हथियार खरीद के लाए, तोहे गोली मार दे। तोहरे मार दे। जब तू अपने मर्दे के नहीं भाई तो तहार हुए एक दिन लात मार के ना चली के धरा लिखा तो कहे हो। वही हमार। हाँ? बहुत अंदर से दिल मिला है। 52 जगह ही मुँह मारे ही, हाँ, क्या मुँह मारे सारे? गुंडा यरो में मुँह काला करत रही। वो मारे है। मेहरो में मुँह चला हो प्रधान, औकात में रहो तू। का औकात में रहो? हाँ। चलो। अरे चल, हुआँ बेड सजावा है।